पहले मुँह ना देखाउबे कि ना तू? हट जा यार। अरे यार जीजा तू? सूजी साजी लइके चला आया, हियाँ चली हम खर्चा करी। हाँ तो का भूज के बनाया ना ढूंढी। बाबू हो। हाँ बेटवा। बाबू हो, तू फंस गया। अरे का हो, बताऊ बे बतिया। तू दीदिया के बियाह के फंस गया, जीजा अपने भिखारी यहाँ। अरे चली आओ तू महारानी, लेट होता है भाई, सब काम बिगड़ गया है हमारे। गेट के अंदर एंट्री ना हो पावत फिर। आवत तो रहे, हने ला टिफिनिया और टाइम टाइम से खाना पीना खा ले करा। देखत है दिन के दिन दुबरात चला जात बाटे, इतना मेहनत करत है, तोका का जरूरत बा इतना मेहनत करे का? अरे अब का जरूरत है मेहनत करे के? तोहन के पैसा कमी पड़ा रहत है, अब वह पैसवा पूरा करे के है हमका लाए लाए के ना, यही बिना। और जौन काम हम करित मेहनत वाला ना बा। और एक बात हमरे ना समझ में आवत। का? तू इतना दिन से ड्यूटी करत बाट्या, हाँ। कपड़ा इतना इतना अच्छा पहनत है, हाँ। और जात है तू गाड़ी से, हाँ। मगर चप्पले में काहे जात है? अब तोहका के बतावे, ऑफिस के काम आटे, हैं? हाँ, हाँ। ऑफिस के काम है, हुआँ जाइत है ना, तो हुआँ के एक अलग ड्रेस है, बगैर उ ड्रेस पहिने हमका ऑफिस के अंदर जाए ना देते। यही बिना हियाँ से ऐसे चला जाइत है, हुआँ जूता मोजा हर चीज अलग है, ब्रांडेड है। अच्छा कहत ही? का? जौन हमरे सहेली बाटी ना, हाँ। वो अपने पति के साथे जात ही ना ऑफिसिया घूमे टहरे। हाँ। एक आध दिन हमहू के लिया चल अपने सथवा। अरे अच्छा, हमारे ऑफिस ऑफिस जाए ना चाहे मेहरारून का, समझू कि ना? का करे तू जाबू? अरे तोहार हर चीज शौक पूरा हियाँ होता है, का जरूरत है हुआँ जाए के? अरे चली हमहू देख तो आई तनी के, इतना दिन होई के बियाह भए का तो ऐसो ना लिया जाते हैं, ई बहाने उहीं लिया चला ऑफिसियो में अपने। हाँ, ऑफिसिया में का करे लिया जे जौन कंप्यूटर संप्यूटर रखा है, ओका बिगाड़ करो, मतलब बिगड़वैया है, कहाँ जाए के? अच्छा जा, जात की बहस ना करे के चाही। और एक बात, का? तनिक जल्दी चला आया आज। का भाई, अब केथा बिना जल्दी चला आई? हमरे भैया बदन खिचड़ी लेके। हाँ? हाँ। तब तो ढूंढी पिलवा उबई करे। का? अरे ढूंढी तिलवा। अच्छा, लागत मेरे कनवा के पनिया निकला ना, अब हमका फरफरा सुनात है। हाँ, वो सुनाए ऐसन तो का। अच्छा, चलता ही हमका जौन आटे देर होती है, अइहैं तो उनका रोक लिहू, समझू कि नाय? हैं? ठीक बा। हाँ, कोशिश करब वैसे जल्दी ना आवे के भाई। देखा, ऑफिस से अगर छुट्टी मिल जाए, जल्दी आ जाओ, और हमार बॉस अगर भाई ना दे छुट्टी, तो फिर ना आ पाओ। चला ठीक बा, जा फिर। हाँ, आप ख्याल रखो। भैया। का बा? भैया, कुछ दे द्या। मतलब सबेर भा तू भीख मांगे पहुंच गया है? अरे भैया, सबेरे न मांगब तो का राती में मांगब? हैं, राती में चोर चोर कह के पीट डरिहैं। रुका रहा, लावत ही। लाओ भैया, बैठत है। बैठा है। भैया, आवा यार, देर होती है बाबू साहेब। हाँ ना, ले। ए भैया, हम भैया अनाज ना ले। कौन भिखारी है तू, अनाज ना लेते? अब भैया, शरीर से कमजोर रही, लाद फान के लई जाए के पड़त है। और वो मोट पातर दुनिया भरे के मिल जात है, दुकान पे लई जाए तो रेट कम मिलत। कहो, तू बेचबो करत है? भैया, बाल बच्चा है हमरे, उनका पढ़ाई लिखाई भाई पैसा लागत। को तोहरो गजेला पढ़ा थी? अरे भैया, पूछा जिन, इंग्लिश मीडियम में पढ़ाई भा, फीस बहुत महंगी बा। कहो, हमार गजेला तो यार सरकारी में जात ही, और तू इंग्लिश मीडियम में आपन गजेला पढ़ावत है? अब भैया देखा, आपे आपे सोचिया, आपे आपे खर्चा करे के भाई, उ आप पूंजी मतलब जेकरे जैसे बा वैसे लगावत है, हैं? अब भैया देखा, हम ई ना चाहत ही आगे चल के हमार लड़का बच्चा जौन आ भिखारी बने, सक्षम रहिहैं, हर जगह पूछा जइहैं। भाई, कहा तो सही है, हमरे पास ये है, पैसा लेके बाद में आया। एक मिनट भैया। का भाई अब? आपन नौना बताए द्या। उ काहे कहो? ए भैया, इहै भाई, बाद में लेहा, भियान आया लेहा, इहै करत करत ना भाई साहब, 25 लाख रुपया उधारी है। 25 लाख उधार? अबे तक भाई केउ दइ ना पाएन, जानता, जाई से जब कहबे, "भैया पिछला दे दे," त कहिए, "भैया बाद में आया ले लेहा," फिर डबली आई जात, आज तक ब्याज दइ नहीं पाएन आज। हमरे पास आए ना, हम देब ना, हियाँ से निकल ले, जितना दे सके। ना भैया, नौना लिखाए दे, जानता। चला जाना भाई, 1 घंटा मारो तो नाम लिख दिया भाई बहन। भाई, भिखारी ना, ये नाम लिखिए, बाद में फिर ये ना तगादा मारे, इनका कर्जा ले आई हम। निकल ले चुपचाप हमरे दुआरे से, और दिखाई जिन पड़े दोबारा। देखनी नजर से अपना हम जिंदगी करीब से। हाँ? कहे भैया, ई साला सरवा हमार कहाँ हियाँ आई गवा? तो भैया का भा? कुछ ना भैया, यह कहत रहे भाई, चलत हो ऐसे लियाए चला कुछ दूर। कहो तू हियाँ का करत है? भीख मांगत रहे भैया। कहो आजकल भिखारी के शरम लागत है, मुँह मून के भीख मांगत है। असल में यार भैया शरम नाई लागत। तब? मुहना हमार बसात है, बरस नाई करे रहे ना, यही बिना मुहना मून के बतलात है। अच्छा। का तो यार भैया भाई कुछ लीनो नाई ना, का दी तोका हम? भैया कुछ भी दइ दे ना, तो हम तो कहत ही जाए। नहीं भाई, देखा, पहिल बार ये रास्ता पे आवत है, केहू भीख मांगे आए, हम ओका खाली हाथ भेजब ना। ऐसा करा, कुछ देर रुकत है, केहू आवत जात देखाए, हम ओसे मांग के दइ देब तोका। कहो भीख मांग के देबे तू हमका? अरे यार, भीख ना मांग के, हमरे जीजा के जौन आटे ना, घर आई गाँव में, केहू जान पहचान के मनई मिल जइहें तो दइ देबे यार मांग के। अरे साले, ई सोच तो है जीजा, हम ही नहीं। ए भैया, जा सकत है जानता भैया, हम चला जाब हो। ना यार भैया, जाब ना हम यार, तनिक आपे सकलिया दिखा देता भाई। खत्म। सकलिया का करबा, देख के मुँह बसात है यार। अरे कौनो बात ना, ना यार, दूरिन से दिखाई दे भैया। अरे यार, का करबा देख के, जब कहते जाते ना, हमका भीख मांगे ना, ना केस कइ देब तोहरे ऊपर, बताइ दे। पहले मुँह ना दिखाउबे कि ना तू? हट जा यार। अरे यार जीजा, तू कैसे यार भीख मांगत हा तू? अरे चिल्लाओ ना, भीख मांगत हा, का मांगत हा? का जरूरत है तोका ये रास्ते जाए? अब हमका का बताए रास्ता तू भीख मांगत? कैसे यार जीजा? दीदिया फोन करत, अम्मा से बतावत, लंबी लंबी फेंकत है कि तोहरे जीजा ऑफिस में काम करत हैं, और तो और सवेरे जात हैं, संझा का आवत हैं। हाँ, तो सही तो बतावत है, सुबेरे आई तो संझा की जाइत है। आई कौने ऑफिस से कम है बतावा? हैं, अच्छा खासा कमाही होइ जात है। कमाही के मारा गोली जीजा, अब तो ई बात दीदिया के बतावे के पड़े। ए साले साहब, ई बात अपने दीदी के लगे जिन लइ जाए, जानता है कि ना, ना ठीक होए ना, बताइ देत है। नहीं भाई, हम तो जाते ही हुई। अबे साले साहब, तोहार गोड़ पकड़ते ही, हम कहते बताए जिन, तोहार बियाह मुकेश अंबानी के बिटिया से करा दे। का जीजा, बात पक्की करे? अबे साले, पहुँच होइ गया है हम हुआँ तक, हैं? असल में ना ब्याजू रुपया नहीं देबे के मुकेश अंबानी का। कहो यार जीजा। तो पैसवा बहुत आवे साले साहब, खाता बहिया भर गया पूरा। जे ना देते ना, लिख लेत नाव गाँव सब उनका, और मांगे चला जाए दोबारा, और ब्याज वसूली थे। बहुत सही काम करता है यार जीजा। लेकिन सांस न लिहा कतौ, जान लेना, बहुत बेइज्जती, घोर बेइज्जती होए तोहरे जीजा, जान ले। का यार जीजा एकदम लंठा है का? अगर कतौ सांस न ले, पता लाग निपुर गए तो? ए, साला एकदम पागल घंटी नहीं है, मैं कहे मतलब केहू से बताया जिन, पाखे कान होत है, का जानते कि नहीं? अच्छा, अच्छा, बतिया सही। ऊ चलबे घरे? घरे तू चला, हम आवत ही यार, लेकिन बताया जी। चला ठीक है, समझ चला आया। हाँ, समझ ना आया, बस तुरंत हम आवत ही, ड्यूटिया अपन चेंज करते ही ना, एका उतार पुतार दी तो आई। ठीक है। जा। अरे आइए साले साहब। हाँ, आइए जीजा। अरे लाओ साइकिलिया, हम खड़ी कर देते हैं यार। अरे नहीं राजा, परेशान हो, हम खड़ी कर लेते हैं। अरे यार, हट के तू बैठ बे यार, जा बैठा। अरे हम ना बैठब, तू बैठा, हमसे बड़ा तू है। अरे यार, अब देखा तोहार इज्जत करता है, तब यह इज्जत लेत ना बैठे। बैठा। बैठा यार जीजा, तू बैठा यार, अब अब जीजा है जौन आते। का बा, बवासीर जोराई गया है का? ए दीदी। अरे यार, का दीदी के बोलावत है, बियहवा। अच्छा, चला ठीक है। बैठा, बैठा। और ई कैसे यार, तू भचकै वचकै लाग्या हो? का बताई यार जीजा, आवत रहे खिचड़िया लाइके ना। हाँ। रस्तवा में अगला चक्कवा दग गा। हाँ। गिर परे यार, गोड़वा मोच खाई गया हमार। प्रेम। हाँ दीदी। सब तो भूल गया का भैया? का भा? तू बैठा बाटे, अपने जीजा खड़ा कराए बाटे। अरे कवन सभ्यता बैठाए हम साले साहब, सही कहत है गलत? नहीं, सही कहत है, बैठाए जीजा। अरे कौनो जरूरी है, हमरे हियाँ आए, हम एक दिन खड़ा ही रहा, कहो। तू जानते ना, तोरे के एक बार हमका फिर बोली बोलिहैं, तब भाई यार बैठाइस ना हमका। अरे नाहीं, बोली ना बोला भैया, लेकिन तू बोली जिन बोले बस भाई। हाँ तो ठीक है, अगर बोली बोले तो बता दे, हम बता देब दीदी। अरे का बता देब्या यार, का बता देब्या? का भा हो? अरे कुछ नहीं है, कहा था गठरिया असल में जौन आटे ना ला पाए ना। काहे ना लेके आया गठरी, अम्मी देन ना का? अरे दीदी, अम्मा गठरिया देहे रही। अब देखा, बहुत ज्यादा फालतू बोला ना, समझू कि नहीं? गठरी कौनो जरूरी ना बा। का हो साले साहब, हैं? मान ला। अरे तो कहत रहे तो चार बोरिया मंगाओ, अब की एको बोरिया ना आवे देत बाटे, काहे का? अरे अब तो का बताई हम, ई साला हमारा जान गया। कुछ ना, हम कहत है मान ल्या कतौ गिर पड़ गए होए, वैसे तो है भाई जो ना आधा पागल है ही है। ए जीजा, हम बता दे दीदी के, बता दे। अरे ना साले साहब, बियाहवा तो है, कराओ यार। ठीक है। का होत बा, मने कुछ समझ में ना आवत बा। तोरे समझ में ना आवत, एक काम कर, तू जा, जा पानी पूनी लेके आओ, जा, जा। ठीक बा। जा। दीदी। हाँ। उ पनिया पिए के ताई ना, जौन बनाए हो लेड़ुआ, तिलिया उलिया, उहे लेके आऊ, हैं? अब हाँ, हम मूड खराब ना करा, तू का लेके आए बाटे फिर? हाँ, हम तो लेके आए जो ना सूजी, 2 किलो चीनी बस। अरे, इस तरह तो ना हो भाई, समझा कि नहीं? बताओ, बताओ, सूजी साजी लेके चला आया, हियाँ चली हम खर्चा करी। हाँ, तो ओका भूज के बनाया ना ढूंढी। एक काम करा, ऐसे जैसे ऐसा लग लौट जा। बता दे फिर दीदी। अरे यार, बियाहवा कराऊ कहत ही तो। ठीक है, जा दीदी पनिया लावा। जा तू पानी लाओ, लखा ना, सारा यहाँ एक खातिरदारी कई दे अच्छे से। हम कहत है साले साहब एक बात सुन ले। का? अगर हियाँ मुँह खोल दे अपने दीदी के सामने कि हम भिखारी यही, तो तोहार यही ठाँ से ऐसे गला ए दीदी। दाब दे, आवाज ना निकरे के चाही, बता देत है। बोला, बोलबे कि ना? नहीं ना बोला। चला ठीक है, फिर एक उतार ले, हम जाई पनियो ना पियब। हैं? पनियो ना पियब, एक उतार ले जाई हम। हाँ, ये सही कहता, जितना जल्दी निकल ले भा, ना तो है दीदिया जान जे बवाल हो जाए। ले, निकल ले, पानी उनी ना पी। एक बात याद रखे हम आए। का? आवाज ना निकाले, नहीं तो हम दबा देब तो आवाजो ना निकले। चला ठीक है, अगर दीदी पूछे ना बता दे, इमरजेंसी फोन आई के चला गए। हाँ, जा, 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 जा साले साहब, बाकी कौनो दिक्कत हो तो बताया, ठीक है? हैं? हाँ, अब बाकी बियाहवा करउबे ही करब यार, हाँ, जनते ही हाँ। साले नहीं के, चला। कहाँ जाने? कुछ ना, ओके काज नहीं कहा, फोन फाटा आई के कहता है, "जो ना भैया, औते यार, बगैर तोहरे आए होई ना पाए।" तो फिर हमसे कहे, "जीजा, बहुत इमरजेंसी है, चला गवा।" हम तो दू जन खीसा खाना निकाल के बैठी रहे, हम सोचत रहे खाना खाए ला, पानी का पीबे? अरे, पानी का पीत? पता चला खाते कि जो ना बोल दे तो गटई के अंदर कवनी न जात। ला, लाई जाए का पहले ढूंढी तिलवा बनावा। अच्छा चलो, तू तो खाए ले। हम तो खाए ले बे, टिफिनिया जौन देहे रहू बची नहीं बा। अबे ड्यूटी या फिर हमका जाए के पड़े। ई तो जौन ना मालिक से कहे भाई, हमका आधा घंटा टाइम दे, हमारा सार आवता, हम आवत ही। अच्छा। हाँ। ई मेहनत हमरे हाथे आए जरूर, हमरे हिल्ले भगवान लगा दिए, अब की बउरे पक्का है। बाबू हो। हाँ बेटवा। बाबू हो, तू फंस गया। अरे का हो बताऊ बे बतिया? तू दीदिया के बियाह के फंस गया, जीजा अपने भिखारी यहाँ। भिखारी यहाँ? हाँ। अरे बेटवा, हम कहते अपने जीजा के हाथ में भिखारी ना बोला, हर समय पेठा बिस्कुट नहीं रखा रात घर में मिल जाए। अरे यार बाबू, तू हमार बात समझत नाहीं ने, अपने जीजा सही सही भिखारी यहाँ, लेहे कटोरा ना, ये सड़की वो सड़की भीख मांगत है। एक काम कर बेटवा। हाँ। अगुआ के लगे फोन लगाओ, पंचायत तैयारी कर बस्ते। चला ठीक है। चल घरे।